बाबू? अरे तेरी के। हम जानत ही। अरे मेहमान, बड़ा तेज पेट पिरात बाटे। चाप लिहे? अरे मेहमान, ऐसा कर, तू बैठा रह, हम चला जाए बाथरूम में। अरे तू जाबे करबा। ए मेहमान, का बाबू? अरे चाप ले हन मिठाई, 1 किलो अकेले। हाँ, हाँ, हमका एक कर देहन बस, बाकी सब खाई गए। कुल अकेले खाए ना? अकेले, हाँ। कहाँ? का भौजी? कहाँ चला? अरे जाती ससुरारी। गाड़ी ना ले जाए के बा। काहे गाड़ी ना ले जाब, काहे ना ले जाब? बियाह मिली बा, गाड़ी काहे ले जाबा? तोहरे बियाह मिली बे? और का? भैया के बियाह मिली बे। भैया बियाह मिले, भैया परदेस में मजे मारत हा तो है। अरे मजा मारती, फोकट बियाह भव का तोहार? फोकट बियाह हमार गाड़ी होता तो बारात लगे रहता बाई भौजी। लेकिन ले जाए के नहीं बा। ए भौजी, हाँ। हम जाती मेहरारू आने के चाहिन मत करा, समझो? हम ना ले जाए देबै। कैसे ना ले जाए देबू? ऐसे के। अरे भौजी, काहे ना ले जाए देबू? एमे 500 के तेल डलाए है, 500 के। 500 तेल डला? और का, 500 के तेल डलाए है। तेल हमार जब तक खत्म न होए तब तक आवत जात रहा। अच्छा बाबा। और का? आवत जात रहा। हाँ। लेकिन जब तेल खत्म हो जाए ना, हाँ। एकदम गाड़ के एकदम खड़ी करिया हमार गाड़ी। अरे का खड़ी कइ देबू भौजी? हटा पहले, हटा, हटा। अरे का बताओ, खड़ी करबा कि नहीं? अरे खड़ी कइ देब, हट तू पहले। जा, जल्दी से आया। भैया ना हन, कहूँ बौरान हो भौजी। अरे राम हो। कहाँ कहाँ पिरात बा? अरे ससुर कर यहाँ पिरात और कहाँ कहाँ? पूरा हियाँ से हियाँ तक पिरात बा का? अरे सरवा हियाँ पिरात, हुआँ का पिरात बा? एक जगह पिरात है? हाँ, इधर है। ये? अरे राम। और कहाँ? अरे सरवा इधर है, मीज उधर कहाँ? हाँ। अच्छा, अच्छा। अरे तो सरवा। का भा? तोका हम लड़की देखात ही का? तो यस कहीं मिजी का, काका? अरे सारे इतना मिजी, अरे, अरे राम हो। कैसे काका? सरवा मारी न हुए। अरे इधर पिरात बा, इधर, इधर। हिया? हाँ। तो हाथे से मिजी कि पेटे से? ए नहीं, इधर से हाथे से। तो यो बेटे कर हाँ। अच्छा काका। हाँ। अरे देखे खटियवन टूटे रे। काका, एक काका हो? हाँ। खटिया टूट जाए चला भुईं में। हाँ? हाँ, तो बढ़िया मीज देबै। आवा। नहीं है बेटवा। हाँ। आराम, आराम से ऐसे मीजा जा ना। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। कहाँ सीखे रहे बेटवा ये? एका? हाँ। हम एक जगह नौकरी करत रहे, वहीं सीख के आए हैं काका। अच्छा। हाँ। यही नाते तोहरो पगार अब बढ़ जाए ना। बढ़ाई देबे? हाँ, पगार बढ़ जाए। कितना करबा काका? वही, अरे सरवा, बे सारे। मीजे का तई, सारा वो लड़ाता है ऊपर। अरे राम, हाँ बेटवा। बढ़िया मीजे तही ना। हाँ, अब तोहर पगार बढ़ जाए। पगार? हाँ। ए काका, सुन ले, हम कौन नौकर ना होई, हमार पगार बढ़ाई देबे। ओ, तो सरवा का जहाँ कहता है, तू नौकर ना है, का है? देख, हमरे दोस्त के बेटवा है, ओकर नौकर ही कहत है। क्या इतना मीजा? अच्छा ना, अब वही पगार है। का? बुढ़उआ बैठे हैं। ए बाबू, पालागी। अरे मेहमान आइ गए। अरे। के मेहमान मिठाइये ले हैं? अरे बाबू, मिठाइये तो ले, लेकिन मिठाइये तो है ना देब ना। अरे मेहमान ले उतर। अरे मेहमान बैठन ना, चाप दम मेहमान, पहले मिठाइये ही ले लेते। अरे पहले मिठाइये खाई तब बातचीत। अरे इनका जिन दे, हमका दे दे। अरे है चुप। कौनो नया, कौनो है इनका वो? हाँ, हाँ, इन्हें इनके रखे हैं ना। अच्छा। पगार इनकर बढ़ाए दे, मसाज करत रहे। ए काका। हाँ। अरे होई हम बेटा, नौकर ना होई। अब मेहमान है, मेहमान साथ से का बताई? मिठाइया तो जाना नहीं। अरे बाबू, तोहई कहा था, तू कहा गोड़ हाथ धोए के मिठाई के पीछे? लिया मिठाई। अरे यार। अरे, अरे, हाँ, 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 हाँ। ए, अरे, ए बाबू, मिठाई तोहई ना दे। अरे हे मेहमान ना जानता। अरे सुना पहले। जोर से भूख लगी बाटे। अरे भूख लाग, उ जानत है तोहरे भूख लागल मिठाई देखे के बाद। तोहई दे देत वहाँ चाप के खाए लेबा, फिर जात रहा बाथरूम में बार बार। ए, का मेहमान, पेट जरत है। तो रोज काम है जाना। अरे। ला, लावा, इधर ये। एका भी लिया यहाँ मेहमान। ला लिया ही बाबू, एक चाप लेने। कौन वाली मिठवा ले? तो दवाई मंगाया जिन। ई कौन वाला मिठवा ले आई? अरे वो खर्रावा सोन पापड़ी है। हाँ, हाँ, हाँ। अरे यार। इतना ही खाता तू ना, चला रखा बाबू। नहीं, नहीं, चलत ही हो, चलत। नहीं, नहीं, शुगर भावा, शुगर भावा, ना खाई। नहीं, खत्म, सब शुगर उगर सब खत्म। अरे तो सरवा, रुक दे तही, तही रहो, हम आवत है। नहीं, हमहू चलब काका। अरे। हमहू खाब काका। तो सारे जब हमसे छूटे तब ना। हाँ, हाँ, हाँ। अरे बुढ़वा और सरवा एक पागल दिखात नहीं आके, पहले देखा। सार। एमा मेहररुआ नाहीं देखात कहाँ बा? का हो बाबू? अरे तोहई आने आई, आवा, जल्दी आवा। कैसन गुस्सान हो यार? कहो। कहियो बोला थी यार, नाई हत का करी? पागल हो, फोन करत रहे, पता न कहाँ सोवत हो, फोन ही ना उठावत हो। फोन कइ दे कि है, कब्बे हम जो है, सोचत है, आवे यहाँ से लिया चला, लिया चला, मगर तू तो दूसरे चक्कर में है, हमें का लिया? तू काहे गुस्सान हो यार? हट जा, तू हमसे बात ही जिन करा। कैसी जब बात करे तो ऐसी ना बात करो। हाँ, जब तक बोला था तब तक ना ही आया। अरे तू ऐसे काहे बोलत हो? फोनवा हम बार बार करत है तो उठौबे ना क्यों, समझे? दूसरे के लगे कई बतियात रहे, हमरे लगे कहाँ करे है, कब आई है? कहाँ दूसरे के लगे बतियात रहे? नहीं, दूसरे चक्कर में ना रहता तो आई के मैं कहियो ना लिया गवा था, कहा था आवा लिया के रहो, बिया गई है तब। वो बिया गई हो तो एक नाते हम आई ना, हम कहे चली देखी मेरे रूप। एका का सड़िए बार बार उठा करत हो, आई ये ना कहत है ना। का? जवन पेटवा माँ बबुआ बा, ठीक बा कि नहीं? आज के ख्याल होता का? सरवा डोलत है का? हाँ, डोलत है। वो तो आई ख्याल करा, कोई ख्याल करी, आई ली, आई चले। अरे, तोसी इतना प्यार करी तो भागत भागत आवत है। हे ना माँ। अरे, का बाबू? हम जानत ही। अरे, मेहमान, बड़ा तेज पेट पिरात बाटे। चाप ली है? अरे मेहमान, ऐसा कर, तू बैठा रहता, हम चला जाए बाथरूम में। अरे तू जाबे करबा। ए मेहमान, का? अरे चाप ले हन मिठाई, 1 किलो अकेले। हाँ, हाँ, हमका एक कर दे हन बस, बाकी सब खाई गए। कुल अकेले खाना? अकेले, हाँ। अबे ना, खात रहे, जात रहे, ये कह रही अबे। ए मेहमान, अब का करी, भूख लगी रही, खाई ले। अरे तो खा ले रहा है, चाप ला कि मर जाई। बुढ़ाए सठियाई गए, इनका कुछ कहबू? जाए देता, हम चलते ही, बाबू का समझा समझा तक पगलाई गई। हे, हाँ। इनका लिया जा पहले। एक का, एक का, ये लैट्रिन घुसता ना है, घुस जाओ। इनका लैट्रिन। हाँ, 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 हाँ। पानी लेता है भाई, हाँ, ठीक है। हिया भैया। कुल मिठाइये चाप के खाई लेंगे? अरे सब खाई गए, हमका एक ही नान देन रस रच के ऐसे बस। अरे, का बताई ना, मार बुढ़ऊ ना होते ना, खाली हम इनका जोगवा था, इमाम हेररुआ के नाते ना, नहीं तो इनका हम वैसे चाप के मार ये ले आओ सरवा, का करत रहे रे? कहाँ बैठा रहा, बताइयो। अरे जाबा लाइक ने धोतिया में हग दे ही तब जाबा। चुप रहा ना जाबा, हमका एक कर देहन रच के नान के वैसे बस, हगई वहीं जाए। अरे सरवा लइके जा, आओ रे, मरे, का करत है? मरे बुढ़ऊ के मरे। और खाई ले, खाई ले और मिठाई। आ, सारे पानी रह गया। नहीं, ये धोती खोल के बैठा रहा वही एक अरे घंटा। ससुर निकल। अरे सरवा का करत है तेरा घंटा तक? बैठा रहा वही धोती खोल के घंटा, ना लिया। अरे ससुर निपट ले है, लइके आ पानी। अरे जाता है उनका, पानी सानी देता। हम ना जाबै, खाए बर त अकेले पूरा चावल हन, हमका रच्चो देहन ना का? ऐसे जैसे माछी के टांग, एकदम का जनाई? ना जाबै। अरे चाप ले हन। सब पूरा मिठाई खाए गए, हम जात ही ना जाबै। अरे तो ये से खाए ले ही, बे मांगे मौत मर जाइए। हाँ गई दे। देखो। का है भाई? यहाँ ढंग के तोहार बाप है न? पता नहीं बाबू करने कैसन कैसन आदमी के रखा है, तो हमें समझे ना। अरे का वैसन जना कभऊ आँखिन न देखे हैं। ना तुम्हारा बाबू पेट्टू हन मिठाई के नाम अरे है। पेट्टू हन के से लेके नहीं उलट जाए। का करी? का करे जिन कुछ यहाँ हम तमाशा देखे ना आई। चला। हम तो है लिया आई। चला तू हम तू चली। हाँ, चला। बाबू कह दू वहीं रही, वहीं हागत रही। दवाई सवाई उ बात चलवा जौन। ये अच्छा लागत लुगवा कल बैग ले ले चली। तू अच्छी हो तो लुगवा से का मतलब बा? तू अच्छी हो ना, चला। चली? हाँ, चला। चला बैग ले बस, चला। आवा। चला आवा। केवड़िया सुनाई दिया, इसके बाबू अबे ना आई हैं ने। अरे हक खलिया ही तहीं न का। वहीं बंद बंद करी केवड़िया, केवड़िया अपन। ना, ना, कुछ होता है इसके। आवा थे केवड़िया। जात है मेहमान? हाँ, बाबू जात है। जा बिटिया, लेकिन मेहमान जल्दी ही आया है। अरे बाबू, तो हाथ बतिया कहन के। अरे बिटिया है, ससुरवा से पानी मंगावत रहे, ना लिया गया रहे बाथरूम में। अरे हम जानत ही, हगे हैं। अरे मेहमान, ऐसे तेज से ना चल मनाई से। अरे चल मनाई का, अपन करतूते ही देखबा। हाँ, हाँ, काका, काका, अगली बार रसगुल्ला लिया आया। हाँ। रसगुल्ला ना, बाबा जी के घंटा लिया, ले लिया। अरे मेहमान जल्दी ही आया। बाबू जात है तब। हाँ। जा, जा। लेकिन जल्दी ही आया। हाँ, ठीक बा। हाँ, जल्दी आया। यहाँ तरीक तोहार नैहर वाले हैं। हाँ। बैठ। चल। कितना दुबराए गई यार, यहाँ। खाना वाना नहीं पावत रहू का? खात रहे, रोज काजू बादाम खात रहे, बाबू लिया के हैं। तू तो बाबू से तोहरे आटे तक तोहे काजू बादाम देही। बाबू मत कर, मिठाई भर खात रहे। मिठाई नहीं तो जाना था ही ना। जाना था, चला। तो बाबू पाए जाए, जहर खाए ले। करबा तब हम जाबो ना करबो। अरे तू ऐसे काहे गुस्सा तू? हाँ, बाबू मर गए, फिर आओ, फिर आओ। अरे बाबू मारते हैं। चला।